हाँ, तो हम ना आउब तो नहू ना जाई। भैया। हैं? इन्हें एक छोट भाई हमहू है। अरे, तो का अलग है का? चला आया। मतलब कहत ना रहा ना, उहे अट्टे हम सोचे। अबे बांटा है हमार तो है कुछ। मतलब तोका कहत है, हमका कहते नहीं है, तो बांटा बना। अरे तुहिन चला जाया, तुहिन चला जाया, जा। फिर उहे हमहू कह लेबे। काव? लव वाला। लव करबू तू, हाँ? लव करबू? का वा हो, ई करता है? अरे तुहिन से पूछा तो का भाई करता है? काम, काम। काम करता है? हाँ। अच्छा। अरे, का उपरिया तू ना समकिया सकू? ई समकियावत है? हम उनका कोनो काम ना कही करे का। आज वो सुबेरे सारा अपने आप से काम करत बाटेन। कहो। हैं? का करे, अपने मन से ही करता है फिर, हैं? भैया, का देखा, काम हम करे के चाही, शरीर स्वस्थ रहत है। और का होगा थी ना, वो का होती, मतलब कि फायदा ढेर होत है। हाँ, फायदा तो होत, अबे तक यह चीज ये हम समझावत रहत, ना समझ में आवत रहन तोहरे, हैं? सुसुआत रहा 10-10 बजे बे। तो देखा, काम करे जाबे तो देह फुर्त रही ना, सब कहत हैं। हाँ, हाँ, फुर्त तो रहबे ही करत है। हाँ, तो उ देखे तू फुर्त रहत है, तो वह हम सोचे हमहू करी के जान, हमरो होई जाए। और फिर का होगा थी, मान ला बियाह उआ भी करे के होए, मान ला हमारे। हाँ, हाँ। तो का होगा थी, सब कहिए यार कामे ना कर, 10 बजे सोवत है, बतावा। नहीं, सही बात है यार, चला फिर कइ लिया, ठीक है? ठीक है। वो जानता, मतलब कि हाँ, बियाह जैसे का होगा थी, तो पूछे पूछे तो जाना बताए दे आराम से ना। उ तो बताउबे करब भाई, लड़किया काम काजी है। हाँ, तो यही बिना का होती करत ही। नहीं, नहीं, कइ ले, कइ ले। ठीक है। लड़की उड़की देखाए तो आप देखे रहा भैया, बताए दे बढ़िया से। ठीक है। अरे ठीक है, ठीक। भौजी। का भा? ओ, सिल लो कपड़वा? हाँ, अब एक ही बस ये के। तो कहते एक ही काम रहने। बतावा। सब काम होइ गया है। हाँ। तो अब कोनो काम है ना करे क्या? हाँ। तो भौजी डर लागत है, बताई कि नहीं? बतउबे कि नहीं? टाइम इतना बा, साफ साफ जोन खाए कोई कहा। कपड़ा सिए के देर होत बा। भैया से ना बताऊ। बतउबे कि नहीं तू? हमार बियाह करा देत जा। आय? बियाह। बियाह करा दी तहाँ? ओ लायक तो बन जा तो। अरे और कौन लायक है? सब काम करे त, करे त लाग ही। अरे घर के काम ना, तनिक पैसा कौड़ी कमा लागा तो बियाह होइ जाए तहार। तो पैसा अपने हइये है का होगा थी ना, 2-4 लाख होइ ना जाए हमन बियाहवा। चला ठीक बा, पता करब कतो लड़की होए तो करा देता बियाहवा। मगर तू कहाँ जात बाटे एका लइके? जाते पोछा मारे। एकदम पागल बाटे, घरे काम रहा दे करे करे, चार बात तो सुनउबो करबे हमका। ना है, बता दू हमइन करे ना, हम चुप्पे चुप्पे करत ही सब। जा, जोन मन कहे तोन कर, अगर हम बिगड़ी गए ना तो ठिकाए ना, फिर यो जान ले। ठीक है। का हो भाई करा? का वा ई करता है यार? तोहका कहा त एक काम करे, अब हियाँ चला आया चूल्हो सहिते तू। भैया, मतलब बताओ तो, एक काम करे के चाही ना। रुका तो बताए तुमका, कहाँ गओ तू? खनवा कैसे बने? सुनत यहाँ? हियाँ आओ बताई तोहका। का बा चिल्लात बाटे आ? तोहार दिमाग खराब होइ गया है, हैं? अपना घरे में बैठी रहा भाई, हमार चूल्हा सहित है। ता भाई वैसे ना ये बाटे। केथा भी नहीं सब करत बाटे, तोका पता बा कि नहीं? नाही, हमका त नाही पता बाटे। तुहिन जौन आटे आराम से सोवा ही बिना करत होए, और का कहे होबू करे के? हाँ, इतनी अच्छी हमार किस्मत है, ये बना हमका बैठ के खाए के मिले। बियाहे बिना सब करत बाटेन। कहा बाटे, "माँ भौजी बियाह कराए द्या, हम घरे के काम सब करब।" और इनका हम कहबो भाई कि कमा धमा, घरे के काम रहा था करे का। कहो, अरे राजू, बतावे के रहन बियाह करावे के, बियाह करा दी, तो एका सब करे का जरूरत है यार? मेहरारू आओ, तू खुद ही करत। हम सोचे सब कहत हन, सब काम हम करत रहा, बियाह जल्दी होए। हाँ, एकदम पगला है यार। और तब इनवा हिंट देत रहे हैं, तो का होगा थी? अरे हिंट देत है, खुल के बतावा। तो का कहे, हमका मेहरारू चाही। अरे मेहरारू चाही ना, बताए दे भैया, हमार बियाह कराई द्या, हैं? कौनो हुआ ओतक वाली चोरी वाली बात तो रही ना। तो शर्म लागत है। शर्म लागत है। चला एका सब जिन करा, केहू आए तो जौन आटे हम चर्चा करबे। और तनी कमा धमा, ठीक बा? बियाह बिना तू कौन बटे में घर में एको रुपया ना रहे चाही। ओकर रुपये से का मतलब है, हम अही ना। और का, ये हम कहत रहे। हाँ, लुटाए देना रे पीछे सब। अरे तू जा, तोहरे लूटे से बचे तब लुटाउब ना। चली आए बाटू। जानता अब रजाई उतना का होगा थी, काम नहीं करत अब। एकदम पागल है यार, रजाई ना काम करे तो लुगाई काम करे। तो ई का, कैसे बताई फिर? कैसे बतावा? एक रजाई और ले ले आते, दुई ठी ओढ़ा करे। मतलब बियाह ना करोगे? अरे बियाहवा यार, ऐसे मोहे कवर ना होई जे, समझा कि नाहीं? तो लगन चलती यही लगन, अब की हमरो बियाह कर दे। अरे देखब ताकब कतौ तौ यार होई जे, कैसे होई जे? ठीक है, देखा, तनी जल्दी करे। कहाँ है हो? आ केहू जने? हाँ भैया, हाँ। कहाँ तोरे भाई करा? वो तो घर में है, लेकिन हम ही नहीं, हम उनका छोट भाई है भैया, बैठा, बैठा। अरे तो कहाँ, बोलाओ उनका ना। बोला तो भैया, बैठ गया। और का हाल है भैया? ठीक है, आप बतावा। हमारो ठीक है। हाँ। तो किस चले हो, मतलब कि वो बुलाई भैया का जरूरी काम हो तो? हाँ, बुलाओ, काम था ये है। ठीक है, यहीं बैठे रहा, 2 मिनट हम आवत ही हैं। चला, ठीक है, जा। हे भैया, हे भैया। का बा रे? लड़की वाले आए हैं हमका देखे। लड़की वाले? हाँ, हमार बियाह होए अब। चल देखी तो। अरे, अब बहुत खुश। ज्यादा खुशी ना हो। काहे का? चल। जय राम भैया। जय राम। और का हाल चाल है? ठीक है। कैसे चला? अरे, वही छोटका भाई के शादी पड़ा है ना, तो वही नेवता दे आए हैं। का रे? हैं? तते कहे देखे वाले आए हैं? हम भैया जानत ना रहे। चुप! पगलाई गया है। भैया, लड़की देखे ना आया है, ऊ लड़का देखे ना आया है। ना आए, हम नेवता दे आए हैं। पागल ही है का, रिश्तेदार है ने। अब का हो? हैं? यार, तोहरे छोटका भाई के शादी होती है। हैं? अब तुहार यार कहे नहीं भाई। अरे, वो कान क्या, वो लव मैरिज कैलिस ना, देखियो, फिर प्यार करत रहा। अच्छा, मतलब तोहार छोटका भाई बाजी मार लिस, और तू जौन आटे घर दुआर रखो गया। कहते भैया, हाँ? अगर ये सब सरल होए तो हमहू का कथी कैली। भाई, सरल और कठिन सब पता लागे, पहले पानी लाई दे। हरामखोर। करा डोले है गड़िया में। ले आओ। हाँ ना, ले। चला भैया, ई बरतिया कहाँ जाती है? पहाड़पुर। पहाड़पुर, चला ठीक है। बहरहाल, अरे यार, ई 24 तारीखिया के तो यार और एक आई बा यार। तो होमा का बा है? का? भौजी के 10 दिन पहले न छोड़ दे है, तू चाहे प्रीत भोज के दिन आया। अरे यार, एकदम पगला है का, घर हम रोटी वाला पोप खाबे? अरे यार, हूँ देखे उखे के रहे ना। अरे देखे ओखे के रहे यार, सब कैसे एडजस्ट करबे? अरे पनिया लाउबो कि नहीं? साला यार, जहाँ जौन काम न करे के रहे ओका करे, और जौन कह देब ओका न करे। बियाहे बिना इतना उकरा बा ना कि पूरी उपरी खड़ी करत रहन अपने। अच्छा। गरहन चूल्हा जौन आ सैंतत रहन। हाँ। हाँ, अब ये जान ले। तो कराए देना कौनो लड़की देख के। ले। ऐसे पियत है ना, ऐसे पिए जात पानी। हमारे हाथन के भाई। अरे रह जा, पानी उनी ना पिए, पियास ना लागे है। देखा भैया, हमार पूछब फर्ज आ, आपके नहकारब, मतलब, हमका उचित ना लगता है। तनिक पानी निछाने पी ले। अरे कुल पीते जाओ तो, अरे। ए! कहाँ ऊपर, कहाँ ऊपर डालतिया? देखात ना, ना धर हुई। हट। धई दे हमरे हाथ है, पी लेब। कहते भैया? का? और गाँव केउ होत है? गौना में यार, अब हमार तो कऊ जने को होत है। हाँ। अब कहा तो पूरा गौना में हमरे होत है, दवाई दी। हमरे नहीं, जो मेन हो, जैसे का दू घरे होत हो, मान ले। हमरे ना होत बस। तोहार ना होत? हाँ, बियाहवा। ए, बियाह के बात ना होत, न्योता के बात करता है। हाँ, ले। तो और पहले न बतिया ले रहत, का करी? दो ठे जेका आपस समझे दे दे, हाँ। चला, ठीक है भैया। चला पहुँचा भाई, कौनो एमा दिक्कत ना लेहा। नाहीं, जैसे मतलब ना आ पाए तबो कौनो दिक्कत ना, भौजी के पठाई दे 10 दिन पहले काम उम करे हुआ बस। मतलब उनका काम करे बिना न्योता देता है कि खाए बिना? अरे यार, खाबो करिहैं, का काम करे बरे देत ही? जे तहार समय ना लागत जी ना यार, हमका कौनो, हमका दुख ना आया है। हाँ, तो हम ना आउब तो नहु ना जाई। भैया, हैं? इन्हें एक छोट भाई हमहू भाई। अरे, तो का अलग है का? चला आया। मतलब कहत ना रहा ना, उहे अट्टे हम सोचे। अबे बांटा है हमार तो है कुछ। मतलब तोहका कहत है, हमका कहते नहीं है तो बांटा बना। अरे तुहिन चला जाया, तुहिन चला जाया जा। फिर उहे हमहू कह लेबे। काव? लव वाला। लव करबू तू, हैं? लव करबू? डंडा नाहीं नाम है तोहका हम लव करवाए दे। ना करब, ना करब। चलिए यार भैया, बहुत दूर दूर जाएंगे। चला भैया, तनी देखे ताके रहा, कहूँ लड़की उड़की अगर ठिकाए तो तोरे निगाह ना। चला ठीक है, देखब। हाँ। नीक के देखा जौन गोर गोर रहा है। अब है गोर गोर करिया करिया होए, लइ जाए का हुआँ खूंटी में टांग दे।